घोर अनर्थ। का भा बाबा? छींक दिहिस, तोहार जनरेटर दग गया अब। कबे त हियाँ छींके का है, छींके का है का? का बाबा, मच्छर मारता है का? अरे नहीं बच्चा, असल में रेखा तोहार साफ कुछ कम या, गोबर काढ़ा था का? बर्तन माजी, गोबर ना काढ़ी। अच्छा, हाँ, तो समस्या बतावा, का समस्या है तोहका? अरे, इतनी देर से हाथ देखा था, आपका पता ना चला का समस्या है। अरे, हमका तो समझ में अउता है, लेकिन हम कहे अब तुहिन बताए दे ना, इहे कहबे कि बाबा झूठ बोलता है। अब कहा बताई तोहार समस्या का है? बताए देत मान ली। तोहार बियाह ना होत। हाँ बाबा, इहे तो बतिये, हमार बियाह ना होता है। अरे बाबा के सब पता है ना यार। तो एहमा का करी बतावा, बियाह ना होता है तो यार कहूँ लड़की उड़की देखा ढंग से लइके भाग जा। अरे ये नौबतिया कौनो मिलबे ना करती ढंग के ना, जौन मिलत ही चार पांच लड़के के माई रहत ही। अरे मतलब भौजी रहत ही। बियाह तो तोहार होई। कब होई बाबा, इहो बताए दे जल्दी से तो। अबे मान के चला 11 महीना लागे। चली 11 महीना और बर्तन माजी अबे हम, तब तक ई रेखवा हेराई जाई। अरे ई रेखा हेराई जाई, लेकिन तोहार दूसरकी रेखा तो आई है यार। का बात करता, चला देखा बाबा, बताओ जल्दी और अच्छा ही बताओ बाबा। हाँ। लड़किया कैसे है? लड़किया अभी जिंदा है। अरे हमार का मतलब, लड़किया के स्वभाव कैसे है? अच्छा, स्वभाव? हाँ। लड़किया के स्वभाव अब भाई तोहरे स्वभाव पे डिपेंड करत है एहमा। एके मतलब उहे जौन आटे पियक्कड़ या का? तू पियक्कड़ है ना? हाँ, तो उहे पिए शराब उराब का? तोहार खून पे। बाबा, हम ऐसे बियाह ना करब, दूसर लाइन पकड़ावा। ना, दूसर लाइन तो ना पकड़े, लाइन ये, मिल गया, मिल गया, हम मिल गया, छत्तीस के छत्तीसौ गुण मिल गया यार। लेकिन यार, ये गुण में तनी से ब्याधा बा। ब्याधा? कौन ब्याधा है बाबा, बताओ ना, माँ ऊपर नीचे होए लाग। ऊपर नीचे? अरे ससिया। हाँ तो थाम के बैठो यार। एहमा ब्याधा यह भैया, जौन रेखा नाम के लड़की है, ई रेखा तोहार आगे चल के काट देती है। हमर लड़की के नाम रेखा ना, हमरे हाथे के रेखा देख के बतावा। ए यार पगलवा, एकदम पगले है का? हम तोहरे रेखा देख के बता दी, आपे थोड़ी। बाबा कोनो आहे बताए देते। एक ही एक उपाय है। अरे बतावा फिर, का करे बैठा है इतनी देर से? लाई ले है एक पौआ चाउर। एक पौआ चाउर? हाँ। हाँ, तब? एक पौआ चाउर लाई ले हा और ओका छितराए दे हा। छितराए के बाद का करब? छितराए के फिर बिन के धई ले हा। एक एक बिनब कि झाड़ू से बहार लेब इकट्ठे? अरे एक एक खिना मेहनती न पड़े तो फिर कैसे ब्याधा कटे? और ओकरे बाद ओका चाउर हाँ। अच्छे से एकदम धोए के फिर बनाए खाए का है? अरे यार, अनर्थ कई देबे फिर तो। का करे का बा, घुमावा जिन, बताओ बाबा। ओका चाउर लइए या जौन आटा एक नीमी के पेड़ या आमे के पेड़ धई दे। धरे के बाद का होए? धरे के बाद का, बाद ब्याधा कट गए यार। सही बाबा? हाँ, बिल्कुल। चलो ठीक है, हम कई के आवत ही फिर आए। हाँ, कई के आया नहीं, अबे तुरंत थोड़ी कट गए यार, एक साल बियाह रह गया है 11 महीना। का रे बाबा? हाँ। एक ही पूजा करावे के रहा। हो ये बच्चा पूजा। हाँ, तो वो खर्चा कितना काव लागे बताए देना। अब देखा, पूजा में तो नॉर्मली खर्चा मान के चला 1 किलो कपूर। हाँ। और एक फाइल अगरबत्ती। और? और ओहमा मान के चला एक आध का 1.5 किलो लगभग घी। अच्छा। हाँ, घी लागी जे। गाय के घी कि भैंसी के? अरे गाय के घी लई लेहा यार, और अच्छा रहे। अच्छा, और? ओकरे बाद ई का बोला थी, सकल लई लेहा 4.75 किलो। अच्छा। हाँ। और हमा भैया ई सब तो हो ही गया। हाँ। गंगा जल लई लेहा। हाँ। अब बाकी जौन आटा एक ही सोने के सामान लागे, एक ही चांदी के सामान। कै ग्राम के रहे? अब वो अपने ऊपर है, जैसे 1 ग्राम बनवाई सकत है, 10 ग्राम के बनवाई सकत है। अच्छा, काफी बाबा, हमें सब में खर्चा कितना लागे इतने सामान में? अभी लगभग बच्चा 15-16 हजार तो पहुँच जाई। 15-16 हजार बाबा? हाँ। हम 10,000 जनरेटर वाली नहीं सेकंड हैंड। अब तू 16,000 बताता सामाने में। अरे तो जनरेटर के करावे क्या पूजा? हाँ। अरे तो पहले बतावे चाहिए यार, तब तो फिर तू 5 रुपया के कपूर ले ला, 5 रुपया के जौन आटे उ ले ला अगरबत्ती। हाँ। और बस, 2 रुपया का उ ले ला चंदन जौन लगावा जात है। तो बस ठीक है, चला ओकर पूजो कराए दे फिर। तुरंत कराए देता ही। बाबा, हमहू चलब तोहरे साथे। चला। इहे है बाबा। हाँ, जनरेटरवा देखे में ठीक है यह बच्चा। तो एक काम करा, सब सामान मंगावा सब फटाक से। अरे पूजे के सामानो लेके आवा, आ गया बाबा। वैसे जनरेटरवा जौन आटे चले में ठीके ठाक देखाता है ना? अरे एकदम सही है भाई, ज्यादा चला ना है भाई। हाँ, चला कबो जरूरत पड़े तो हमहू के दे दे बच्चा। अरे बताया यार बाबा, तोहार काम फ्री में होए। हाँ, डीजल खात होए? नहीं पियत है। अरे पिए कैसे बच्चा? अब खाए कैसे फिर? हाँ, यो सही कहत है। आ ये सामान बाबा। ला बाबा। हाँ, तो ये का धई दे एह पा। पहले पानी लावा, पहले का पवित्र करी ना। नहाए रहे कि नहीं बाबा? बीचे में बोला ना, बता देत ही। पकड़ लाई छे तो। तो कितने के पाए रहा भैया जनरेटरवा? बताए तो बाबा, 10,000 पाए है। बहुत सस्ते में लहाए लहा यार। हाँ। सही कहता, इसे जानता है, बारिश में बिजली कमी होइ जात, बहुत लफड़ा होइ जात। अरे वहीं बरत लउबे भाई, मोबाइल वोबाइल चार्ज करे में बहुत दिक्कत होत। हाँ। सबसे ज्यादा काज मोबाइल के रहबो करत है। हाँ, खास कई के जानता है बच्चा, मेहरारू ओहरारू के ज्यादा नैहरे बतलाए के रहत ना। ना, एक ही सीरियल और सास बहू। अरे वो कत देखे जिन देहा भूलो मा, हमरे बाटी दुई जनी। हाँ। हाँ भाई, हम भुआल रहत ही। बाबा, तोरे दू मेहरारू हैं का? अब बोले हो ना, बताई देत ही। अरे, आपत कहन बाटी हमरे दुई जनी। अरे, एक जनी हमरे भौजी, एक जनी हमरे। अच्छा। हाँ। चलो, आवा जजमान। घोर अनर्थ। का भा बाबा? छींक दिहिस, तोहार जनरेटर दग गया अब। कबे त हियाँ छींके का, यहाँ छींके का, का? सारे पीछे पीछे चला तो के बोला इसने काहे आए त हियाँ? अरे भैया, गलती से आ गया यार। कैसे गलती से आ गया? तू हमरे दुआरे आया काहे? अभी पूजा ना होए। जनरेटरवा देखे चला रहे यार। ये निकल ले तुरंत, भाग ले। बहुत बड़ा ब्याधा होइ गया। अरे पानी लावा जल्दी भैया। आया जिन दुआरे अब। बाबा फिर से करेगा कैसो? शुरुआत से फिर से करा। अरे फिर से शुरुआत से कैसे करी? एक बार पूजा संपन्न होत सही ढंग से। चला कौनो बात नहीं, सब हटा देत ही जौन कुछ होए। चला आवा। तोहार जनरेटर चलई सालों साल और रहे पूरा गांव एकदम खुशहाल। ठीक है बाबा। काहे बाबा, पूरा गांव काहे खुशहाल रहे? अरे मान लो गांव में लाइट ना आए तो मंगनी जनरेटरवा तोहरे तो लइ जाए। नहीं, हम अपन जगनी मंगनी ना देब। अरे ओके पैसा लेब, मंगनी देब तो। अच्छा। क्या बताओ यार, तो ऐसे दहने हाथे हमरो पैसवा दे दो यार, मतलब दक्षिणवा। वैसे दे वाले बहुत ज्यादा दे। ई का जजमान? बस बाबा, उतना बहुत है ना। अरे इतने में का हो, अब वह निहार 10,000 जनरेटर लायल है यार, और दक्षिणा देता है 100 रुपया यार, और दे यार। ले, 100 और ले ले बस। हाँ, 100 रुपया तो मान ला होइ गई इनका, और 100 रुपया है का हो, 100 रुपया है का, कहाँ जाए यार? का यार बाबा, ले। बाबा तो मांग मांग के लेत बाटे, मनई अपने खुशी जौन दे दे, उहे ले लेके चाहिए। अरे, तो इतना खुशी ना देखावे के चाही कि मतलब कम से कम दे के चाहिए। अरे, तनिक दे ऐसा कि जौन लेऊ वाला खुश होई के जाए के चाही। चला, ठीक है, कौनो बात ना, जनरेटर तो आज चले सालों साल। पकड़ा। पकड़े के ले चला। फिर कौनो काम पड़े तो बताया। ठीक है बाबा। नोखे जनरेटर का ले ली ना, बड़ा भाव खाता, मारा तहा हो। का बे? कोई ना यार, नहीं रमेश। हाँ। एक के पुरान पुरान जनरेटर लाए हैं, वही पूजा करावत रहने यार, तनिक छींक आई गया, हमका मार देहन। पुरान जनरेटर? हाँ, सेकंड हैंड मतलब। अच्छा, मारन तो का? मार के घरे निकार देहन, कहन अब हमरे घरे आया जिन दोबारा। बतावा इनके इतनी हिम्मत। कहत ही? हाँ। हम तो कहत ही इनके जनरेटर चला चुरा लीजिए। बतिया सही कहता है, इनका औकात दिखावे के पड़ी। ये मारे न हमका कैसे? अरे यार, तोरे जौन तोका मारे हैं, ओके बदलो ले लेब्या। हाँ। और जनरेटर न पइहे। सही कहा था। एक तो आजकल लाइट ना आवत है यार, मोबाइल ना चार्ज हो पावत है। का गाँव में चलउबे जनरेटर बा? हम तो कहते चुरा के बेच दे दूसरे के हाथे। चुरा के ले चले हो रिश्तेदारी, हुआँ चार्ज किहे हो। चला ठीक है, हम तो कहते भाई थोड़ी देर बाद आए हुई, अबे पूजा करा के हटते हैं यहाँ। चला देख लीन जाए ना। का? हाँ, चला बगिया में टाइम पास कीन जाए, ओकरे बाद चला चले हुए। चला। हाँ, क्यों? दिखात ना बाटिन क्यों? देख ले पहले ध्यान से, तब चला। क्यों ना ने? हाँ, जल्दी, जल्दी आओ। जल्दी पकड़। हम कहत हई, एका उठाए के ले चलन है, चक्को के निशान बने। अरे, बाहुबली ना हो ये बाटू, तू एका उठा लेबू। उठाउबे तो नहीं तो भाई, निशान न पड़ जी, कहाँ गया है, के लग गया है। उठे उठाए ना, हम तो कहते ही हम ठेलत है, तू ले चला। चला, अगर करिया सरिया लाग जाए ना, हरदी तेल लगा बिना मेहरारुओ ना आए ना घरे। चल। ढकेल।